से रहब, सुखी रहब, लेकिन हमरे जिंदगी में चैन और खुशी थोड़े न लिखा बाटे। हमार बुढ़िया चार ठे बर्तन दे के हमें अलगाई देहेस और हमरे जेठान के ओरी होई गई अपना पूरी गृहस्थी ओका थमाई देस। बतावा बहिनी, कैसे हमार गुजारा होए? एक ही निमन से धुआ है पियक्कड़, परदेस रहत है। ऊ इतना नाई कहत कि चला कम से कम पैसे भेज दे, मेहरारू हमार अकेले बाटे, रच के खाए पिए, अच्छे से रहाई। और जब से एधन अलगान अहिन हमरे सास और हमरे जेठान देवरान, एधन मारे अहिन हमरे नाक में दम कइ के धइ देहे हैं। रोज कुछ न कुछ, रोज कुछ न कुछ बनावत खात रहत हिन मोरी बहिनी। का बताई, हमसे तो देख नाई जात। और जब से हम अलगान ही, हमार पेट ऐसे करोई के रही जात बाटे। भूख के मारे हमें कुछ खाए पिए के नाई मिला बाटे। दुई दिना से उहे सुखई भात खात ही। का बताई हम, हमरे घर में कउनो राशनो पानी नाई बाटे कि हम कम से कम कुछ निक नेवर बनाई के खाई पी लेई। बहुत पछतात ही बहिनी, हम नाहकउ अलगाने हैं। रोज हम झगड़ा करी कि चाहिन करी कि हमें अलगाई दे, हमें अलगाई दे। आज अलगाई देहन तो हमारी हालत होई गवा बाटे। का बताई अब हम, केहू का कही, हमार मनसेधुए सबले, अगर उहे सही होत तो का आज हमें ई दिन देखे के पड़त? हम अलगान रहे भल भनी से, हम तो अपने मर्जी से अलगाने हैं। कमाई कमाई पैसा भेजे जात तो हम घर गृहस्थी आपन बनाई लेत, ऐसे बनाई तो खाई तो मौज से रहित, कउनो की चाही ना रहत। लेकिन का बताई, मनई अपनेन से हारत है, अपनेन से जीतत है। चलत ही अपने माई के लगे फोन लगाउब, कहब कम से कम खाना पीना में कुछ राशने भेज दे, चौरे गेहूं भेज दे तो हम रच के बनाई खाई ले। अब भल हमरे बुढ़िया से देखी जात बाटे कि हमार छोटकी पतोहिया ऐसे अकेले आपन बनावत खात परी बा, पता नाई खात बा कि नाई खात बा, ओसे कउनो मतलब ही नाई। हेलो, हाँ माई, कैसे बाटू? ठीक है बिटिया, तू कैसे बाटू? अलगे भय बाटू, चैन से बाटू ना, सुकून से अहू कि नाई? अरे का सुकून माई, जब से अलगान ही, इहे जान ल कि हमार खाए पिए बिना हम मरत ही। अच्छा, ऐसे काहे बिटिया? अलगान हो तो तोहे मेर मेर के बनाई के खाई चाहे, खूब रिकिम रिकिम के नवा नवा आइटम बनवा खा, चैन से रहा, कौन तोहे टेंशन? अरे माई, रिकिम रिकिम के मेर मेर के बनाई के खाए बिना कुछ रहउ तो चाहे। हमार बुढ़िया चार ठे बर्तन दे के हमका अलगाई देहेस, कोने कई देहेस कि जा, तै रह, आपन बनाओ खा। और हमार एक देवरान, एक जेठान, दुनो मिले एक ओर अहिन बूढ़ा के साथे। जब राशन पानी कुछ देही, तबे तो हम बनाउब खाब कि का बनाउब खाब ऐसे। हे माई, न हो एका गोनी चाउर और भिजवाई दे तू, तो हम कम से कम चार छह रोज खिचड़िए बनाई के खाई लेत। हे बिटिया देखा, चाउर और तो बा नाई, इहे कोटा छोड़ाई थे, अगर कहा तो इहे कोटा भेज देई चाउर। का? कोटा के चाउर हम खाब माई? हे माई, हमसे कोटा के चाउर ना खवाए, हम ना खाई पाउब। हे बिटिया देखा, तोहसे झूठ ना कहब, हमरे इहे कोटा के चाउर बा, अगर तोहे चाहे तो बतावा, नहीं तो कउनो बात नाई। हमरे लगे चाउर साउर नाई बाटे। जनते अहू कितना खान खर्च हमरे घरे खुदे है, कहाँ से तोहका दई देई? ठीक बा माई, दई दा तब कोटवई वाला चौरा दई दा, कम से कम दुई चार दिन खिचड़िए बनाई के खाई लेब। तब से हमरे वो आए जाई, पैसा कौड़ी लेके आई, तब हम कुछ बनाउब खाब। ठीक है, तू लेहे आवा माई। अरे, ई भतार काटी हियाँ का करत बाटे? नला पे बैठ के फुसुर फुसुर बतलात बा। हम जानत ही, हमें देख के ना, ई चार ठिनी और जोड़ के अपने महतारी से बताए। बतिया बच्चू। अरे हाँ माई, हम, अरे का बताई, जब से अलगान ही हम इतनी खुश ही, इतनी खुश ही, अब का तुमका बताई। हमरे खुशी के तो ठिकाना ही नाई बाटे। दुनाव तीनों टाइम खूब बढ़िया बढ़िया पकवान छानत ही, खात ही, ऐसे हमार गलवा मोटाई के कोल्हू निकरावत बाटे। हम जानत रहे, ई हमें देखे ना, ऐसे ही करे, चार ठिनी जोड़ के बताए। अच्छा, तोहार जेठान आई गई का? हाँ माई, चलो ठीक है, हम रखत ही, ओकरे बाद हम तोहसे बाद में बतियाब। हाँ, ठीक है, आ जाओ तू, घूम टहर जाओ हमरे हियाँ। हाँ, तू टेंशन जिन ला, हम सही अही, हम भले अही। चली बहिनी, हाली हाली पानी भर ले, हमें कपड़ा कचारे के बाटे। तू जेठान रानी, हियाँ का करत हू तू? हमार चुप्पे चुप्पे बात सुनाई आए हो। मने तू हमार पीछा छोड़बू ना। हम जहाँ जहाँ जाब, जहाँ जहाँ जाब, हमरे पाछे पाछे, पाछे पाछे से लाग रही है धन। अरे पीछा छोड़ के दा कम से कम तो सभी। भतार काटो, ई नल तोहरे मनसेधू का है? नले पे का केहू के रोक थाह बाटे? हम तो आए रहे पानी भरई। अरे जस पानी भरई आई हो, हम कुल जानत ही कि तू आई हो हमार बात सुनई। देखत ही जब से अलगान ही तब से मेर मेर के किसिम किसिम के बनाई बनाई खात हो और आई हो हमसे कानून सिखावत हो। अरे तो हम अलगान ही तो का तू नाई अलगान हो? तोहइन तो अलगान हो, कहू हमें अलग कइ दे, हमें अलग कइ दे, तोहई अलगाई उठा। अरे त अब काहे तोहार छाती फाटत बाटई? अलगे बाटू, अलगे रहा, बनवा खा, ऐश करा। अरे हम ऐश त करतई अही तोहरे कहे से। भतार काटो, उ तो देखातई है केतना ऐश करत हऊ। मिले में रहू तो किसिम किसिम के खात रहू, मोटान चली आवत रहू कोल्हू अस, आ देखा तो गाल पचका जात है, आई हन किसिम किसिम के बनाई के खात हन। ए तो तू काहे पछरी हऊ? तोहूँ मोटाई के खाई जा, तू तो ऐसे गदही भई हऊ मोटाई के, तू हमार का निहारत हऊ? हे सुन, हम तोरे मनसेधू के कमाई नाई खात ही, जौन तई हमें मोटकी मोटकी करत है। हमार मनसेधू कमात है तो हम खात ही, समझू? अरे जा, बड़ी आई हऊ मनसेधू कमात, कहिया तोर मनसेधू कमवइया रे? बुढ़िया के अपने ओरी के है पेंशन लइके ओकर ते खर्चा पानी चलावत है और आई है हमें कानून सिखावत है। अये मोरी मैया, ई का देखा, बुढ़िया के पेंशन कहत बाटे। आ कहिया हमका बूढ़ा पेंशन दिहिन है, जौन तू आई हो हमें कानून सिखावत हो? हम कुल जानत ही, चला जा, अपन काम करा, हमें बहस करे के ना कोनो टाइम नाई बाटे। हाँ, तो हमहू के टाइम नाई बाटे तोहसे बहस करे बिना। और तई केथा बिना बियान हमार टाटी झांकत रहे, हाँ, केथा बिना टाटी झांकत रहे? हमरे बिटिया से पूछत है कि हमरे घरे काव बनत है, काव खात है हम सबे। भतार काटो, तोहरे जो है तो तोहू बना खा। हमरे बिटिया से पूछबू, हाँ? तू हमरे बिटिया से पूछबू? हो तू के तू हमरे बिटिया से पूछे वाली कि तोहरे का बना बा का नाई? अरे अगर हम तोहरे बिटिया से पूछिन लेहे तो कौन पहाड़ गिर गवा तोहरे ऊपर? तू अलगान हऊ ना, तू आपन देखा, हम आपन देखब, समझू? हमरे घरे आए के हमरे बिटिया से पूछे पछोरे के जरूरत नाई बाटे। चला ठीक है, इहे बात है तो हम ना पूछब तोरे बिटिया से। आहाहाहा, का बात है, का बनत बाटे मोटकी जिज्जी की घरे? कितना बढ़िया महकत बा। हम बहुत पछतात ही अलगाई के। हम जब से अलग होइ गए, रोज ऐसे किसिम किसिम के बनाई बनाई खात हिन। अरे जब हम रहे मिले में, केहू के जंगरई ना पुरवत रहा कि हाँ चली आगे बढ़ के कुछ बनाई ले, खाई ले। आहाहाहा, का बात है, मुँह में तो पानी आई गया हमरे। हमें खाए आज कई कई रोज होई गवा। बिना खाए हमार पेट ऐसे करवत बाटे, देखत है हमार आँखों के बैठा जात बाटे। का करी हम अब इनका सभी के कैसे मिलाई, कैसे कही कि हमें अपने में लई ले जा। झगड़िया तो हमहिन कई के अलगाने हैं, लेकिन कौनो बात नहीं, हम मोटकी जिज्जी के बिटिया के फुसलाउब और ओसे मांगब और खाब। चुप्पे चुप्पे मांग के खाए ले, थोड़न के देखत बाटे। का रे ललकी भतार काटी। अरे जिज्जी, तू? केस तई हमरे घरे में ताका झांकी लगाए है रे? हाँ? केस हमरे घरे में ताका झांकी लगाए है तई? अरे ओ जिज्जी, हम कुछ नहीं। तही नजर टोना लगावत है, तबे हमरे बिटिया के पेट झरत है काल्हिन से। काल उ मैगी बनाए रही, तब आए के तू पूछत रहू का बनावत हू का नाई। और वही के चाउमीन बनावत बाटे उ, तब तू चाका झांकी लगाए हू। बतावा, तू अपन अलगान हू, जा बनवा खा, ऐश से रहा। केथा बिना तू हमरे घर में ताका झांकी लगाए हो? हमसे चाहे जवन बनाई, चाहे जवन खाई, ओसी तोसी का मतलब बाटे? हे मोटका, ढेर जिन बोला, समझू कि नाई? केथा बिना हम नजर टोना लगाउब? का हम खात पियत नाई है का? ए तो तू खात होबू लाख से, हमरे घर में केथा बिना ताका झांकी केहे हू तू? काहे हम ताका झांकी करब तोहरे घरे में? हम तो ऐसे जात रहे, बस ये खड़ी होइ गए, महकत रहा, हम सुंघे लागे, हम सोचे देखी का बनत बाटे, तू इतनी हो। तोहार कैसे हिम्मत भई हमरे घरे में ताका झांकी करे के, हाँ? आज तो होई गए, दोबारा कबो देखाओ जिन हियाँ, बताए देते ही साफ बात, नाई तो हमसे बुरा केहू होए ना। चला जा यहाँ से, जा। भतार काटो, जब से अलगान ही हम रोज किसिम किसिम के कुछ न कुछ बनाई खाए परे हट गए न धन, और हम हियाँ भूख के मारे मरत ही। हे अम्मा हो, आज हमार मटर पनीर खाए के मन करत बाटे, आज संझा के मटर पनीर के सब्जी बनाई का? हाँ हाँ दुलहिन, जवन तोहार मन करे ओका बनवा, कौनो दिक्कत नाई बाटे। अब का बताई अम्मा, सबेरे चाय बना रहा, चाय के साथे चाउमीन नाश्ता बना रहा, आ फिर दाल भात, रोटी भाजी खवान है, परेठा खवान है। अब ई होत बाटे कि संझा के मटर पनीर के सब्जी बनाई देई, मजा आई जाए। अम्मा, अगर तोहरो कुछ खाए पिए के मन होए तो तू बताई दू, तोहरे पसंद के बन जाए। अरे नाही दुलहिन, हमरे पसंद के का हो, पूड़ी, कचौड़ी, सब्जी, एधन तो कुल बनता ही बाटे, एधन कुल तो हमें पसंद ही है। एक आध दिन दाल के पूड़ी बनाई दू, आलू के पूड़ी, कचौड़ी, एधन ही कुल बनाई दू। और का खवाए बहिनी, जौने बनउबू तौने खाई लेब, हमें कौनो दिक्कत नाई बाटे। ठीक है अम्मा, तब संझा के ना पनीर के भाजी और पूड़ी इहे बने। चलत ही हम छोटका के सहेज दे बनाई देही। रोज रोज का खाई अम्मा, जीव बियाए जात है। तब दुलहिन चला, अब हम जात ही, तू दुलहिनिया के सहेज दे, तब संझा खावा जाए भाई। ठीक है अम्मा। अरे हमरी मैया, मटर पनीर के सब्जी और पूड़ी, एधन मटर पनीर खइहीं आज। आज तो हम ना छोड़ब, ना छोड़ब हम आज मटर पनीर। आज तो हम हर हाल में खाए के रहब, चाहे जवन हो जाए। आज हम मटर पनीर के सब्जी खाइन के रहब। सबेरे चाय के साथे चाउमीन, ओकरे बाद पराठा, सब्जी, दाल भात। हरे राम हो, इतना इतना आइटम खात गए। अब यह टाइम कहत है मटर पनीर के सब्जी और पूड़ी। अब तो हम बिल्कुल ना छोड़ब, हम तो बिल्कुल ना छोड़ब, हम खाब जरूर मटर पनीर के सब्जी और पूड़ी, खाब जरूर, चाहे जवन हो जाए। अब ओका बिना चाहे हमें इनके से गोड़न काहे न गिरे के परे, गिर जावे इनके से गोड़े, लेकिन हम मटर पनीर के सब्जी या पूड़ी तो बिल्कुल ना छोड़ब। देखी तो ना, ऐसे कैसे खात है। ए छोटका, लई आवा खनवा, बन गया हो तो लइके आवा। हाँ जीजी, बन गवा बा, लइके आवत ही। ला अम्मा, ला जीजी, खात जा दुनो जने, खाए के बतावत जा कैसे है। ए छोटका, हला, हला ला बर्तन ले जा, घरे में धई दे। अब जा, जा खाना ले आवा तो एक थरिया में और ले आवा, हम खा ले रच के, बहुत तेज भूख लाग बा। का कहू, खाना लेके आई? केथा भी ना? आए अलगान रहू ना, अघाई गयो का? हे देख, बहस जिन कर, जा खाना लेके आओ, बहुत तेज भूख लाग बाटे। अब हमें अलग अलग नहीं होइत बाटे, हम समझ गई है परिवार के कितना अहमियत होत है। हम यहीं रहब, यहीं खाब। नहीं दुल्हनिया, जिन जा, जिन, खाना जिन लिया तो। ई दल बदलू है, ई कब बदल जाए एकर कौनो भरोसा नहीं बाटे। हाँ छोटका, खाना जिन लिया, जिन लिया खाना। का इनकर भतार कमाई के लिए एक देहे रहा है, जौन खाना खइही हियाँ। आज तो बहुत मीठी मीठी बात करता है ना, अब है खाए लेही, पेट भर जाए तो चल देही, फिर अलग होई बिदा। जाए दे, इनका खाना नहीं देख बाटे, ये जाए आपन बनवाई खाई। का भवा, बहुत किसिम किसिम के बनाई के खात रहू ना, जा खा। हे, हे, देखा बड़की जिज्जी, हमसे गलती हो गई। हम कहा तही ना, हम अलग ना हो, हम यहीं रहब, यहीं खाब। हमका यहाँ से जिन निकाला, हाँ, हम बताई देते ही। हला बर्तन उर्तन आपन लेके धई ले जा। ना, तो ये अपन बर्तन ले उठाओ और लेके जा यहाँ से। मने तू सबे हमें खाना ना देत जाबा, हमें एक में ना रखबा? नहीं, एक में तो ना रखब हम सबे। हमार मनसेधू कमाई के लिए आवत है, समझू? बड़ी आई हो मनसेधू के कमाई, जिंदगी भर बैठाई के हमार मनसेधू खियास तोहरे मनसेधू के। आई हो आज चार दिन जाए लागन कमाई तो हमार मनसेधू वाला भाई हो। कुल मारत हो, बूढ़ा के पेंशन दफान के धरत हो और कहत हो हमार मनसेधू कमाई के लिए आवत बा। भतार काटो, हमार पेंशन के लेत बा रे? के लेत बा हमार पेंशन? अपन पेंशन हम धरे ही संभार के, तोरी के नाई लालची थोड़ो है क्यों? हे देखा मझिलका जिज्जी, तू चली जा यहाँ से। और चली जा, तोहे हियाँ खाना पानी कुछ न मिले। आपन बर्तन उठाओ और यहाँ से चलते बना, समझू? हे देखा, छोट हूँ ना, तो छोट की नाई रहा। हियाँ हमसे बहस करे के जरूरत नाई बाटे तोहे। काहे ना करब बहस, हाँ? तोहार कमाई खात ही का? आवत हूँ बतावई। ठीक है, आज तो हम जात ही, लेकिन हम फेर आउब। कौने मुँह से अउबे तई फेर, हाँ? कौने मुँह से अउबे? तई त अपने अलगात रहे, कहे कि हमें अलग होइक बा, हमें अलग होइक बा। अरे त जा अलग भई है, कमा खा अच्छे से रहो। काहे बिना हमें से परेशान करते है, हमरे से एक साथे आवत है, हमसे तो मतलब ही यही ना। हमसे तो कभो कौनो तोर दुख समझ में नहीं के है। तो तई जा, आराम से रहो, सुकून से रहो, खा पी,